अरे बाप रे बाप, अरे दादा हो, बहुत कस के मुड़वा पिरात बा। अरे राम हो। अरे दुल्हनिया, अरे दुल्हनिया, तनिका भर ले आ तेल, तेल ले आ, मुड़वा धई दे, बहुत कस के पिरात बा मुड़वा। अरे बाप रे। ले आ दुल्हनिया, जल्दी से तेलवा लइके आओ रे दादा, मुड़वा धई दे, बहुत कस के फाटा जात बा मुड़वा। अरे मोर मैया रे मैया, आहा हा हा हा। अरे बाप रे दादा, अरे अम्मा, अरे अम्मा, बहुत कस के पेटवा पिरात बा। हाँ? अरे हमारे अम्मा, बहुत कस के पिरात बा पेटवा, नाई रहाई सोत। अरे बाप रे बाप, अरे बाप, लागत बा मर जाब, नाई बचबे। अरे दादा हो दादा, अरे अम्मा हो, अरे बाप रे बाप। अरे मोरे मैया रे मैया, ई का होई गे दादा, अचानक हमरे पतोहिया का ई का होई गे? बपई रे बपई, अबही तक खेतवा में नीक सौक रही दादा। इतना करवंदी पतुआ हमार केहू ना हुई दादा, इतना करवंदी पतुआ, इतनी नीक पतुआ ही दादा हमार। हे भगवान, हमरे पतोहिया का कुछ ना हुए दादा। अरे मोर मैया रे मैया, अबही तो आई है खेतवा से ददई, अबही तो आई है खेतवा से। अरे बाप रे बाप, ई का होई गे? अचानक नीक सौक रही घर आवते, ई का होई गे? अरे हमारे सासू अम्मा, हमारे पेटवा बहुत कस के पिरात बा दादा, लागत बा फट जाई, अब नाई बचबै अम्मा, मर जाबै, हम मर जाबै ददई, अब का हुई, बहुत पिरात है, अब बेहोश हो जाबै, अब नाई बचब। अरे बाप रे। ए छोटुआ, छोटुआ रे, अरे दौरी रे, तोरे भौजी का पेटवा पिरात बा दादा, का जानी का होई गए। अरे हमरे बच्चा का दादा कहियो बुखरवो नाई होत रहा, आज हमरे बच्चा का का होई गए दादा, हमरे पतोहिया का। अरे मोर मैया रे मैया, इतना छटपटाती हैं, इतना छटपटाती हैं दादा, का जानी का होई गए। दौरी रे छोटुआ, कहाँ बाटे? ई का होई गए अम्मा, भौजी का ई का होई गए अचानक? अबही तो खाना खात रही घर में देखे हन, ई अचानक एन्हे का होई गए, काहे चिल्लाए उल्लाए लागी हैं? का जानी का होई गए दादा हमरे पतोहिया का, जल्दी से लइके अस्पताल में जाओ, जल्दी से लइके जाओ दादा, का जानी का होई गए हमरे बच्चा का। अबही तो नीक सुख खेतवा में रही, लहिया काटत रही दादा, अबही आई है घर, इतनी घड़ी में का जानी का होई गए, का जानी का होई गए, जल्दी से लइके जाओ अस्पताल में। भागो बाबू, ताकव ना मुँहा लइके भागो जल्दी से, ना हमरे पतोहिया का कुछ होई जाई तो हम जी नाई पाइब दादा। रुपया पैसा का कौनो बात नाई है, जल्दी जाओ, रुपया पैसा जितना लागी उतना लगाइब अपने पतोहिया में दादा, जल्दी लइके जाओ, जाओ जल्दी। बपई रे मोर मैया रे मैया। ठीक बाटे अम्मा, हम फोनवा लगाई ले, एम्बुलेंस वाला लइके जल्दी से आवे, एम्बुलेंस में बैठाई ले, लइके चला जाब जल्दी से। ठीक बाटे, टेंशन ना लियो, लइके जाइत है। के जाने का होई गए हमरे दखिनहिया के, हमरे मझिलकी देवरनिया के का जाने का होई गए दादा। हाँ, अरे बूढ़ा के संघरी पीछे पीछे गेहूं कटाई, लाही कटाई, गन्ना कटाई, बोआई, जोताई, निराई, भौराई, दिन भर करा करती है, अचानक के जाने का होई गए। हे अम्मा, कहूँ लगहर वगहर तो नाई लाग गए, चुरैलिया तो नाई लाग गए दादा, ई नदिया पे गए रहू लहिया काटे। अरे बाप रे बाप, के जाने, के जाने हमारी अम्मा लगहरवई होई गए हुए। ले जा बाबू, जल्दी से, एम्बुलेंसवा का इंतजार ना करो, लइके जाओ जल्दी से, मुड़वे पे लइके जाओ। हे भगवान, हे प्रभुनाथ, अगर उठावे के होई तो हमें उठाई लियो, लेकिन हमरे पतोहिया का कुछ ना हुए, कुछ ना हुए हमरे पतोहिया का। अगर हमरे पतोहिया का होई जाई तो हम ही मर जाबे दादा। हे भगवान, के जाने का होई गए। अरे दादा रे बपई, दिना भर करते रहत ही संघरिया संघरिया, एक मिनटवा नाई बैठत ही घरा में। अरे बाप रे बाप, घर से लइके बाहरवा तक का करते रहत ही सारा दिना। देखवैया हार जात हैं, ठंडी बरखा घाम बतास एक्कौ न देखत ही, सारा दिना करते रहत ही दादा। अचानक आज का जनी का होई गे दादा। अरे मोर मैया रे मैया। कही दे है अम्मा तुहैं कि घामे में ना जावा करो, अपनौ जाती है और वनहु के लइके चली जाती है। शायद संजोग बराबर नाई होता, देखत ही दुपहरिया सुपहरिया शायद नाई चले लायक रहत है, इतना कस के घाम होता कि कपार फाटि जाए, लेकिन दोनों जनी भिड़ी रहत ही। हाँ, हमहू रहे वह घर में लीपत रहे अम्मा, कहेन लाव लीप दी, मारे माटी के उभरा रहा, और लिपते रहे, लगे रहे वही घचलुआ के यहाँ से माटी गोबर लइके आए रहे और लिपते रहे, तैसे देखेन कि बहरवा काहे चिल्लौहार हुए लाग। हे भगवान, नीक होई जाए दादा, हमार देवरनिया, देवरनिया हमार नीक होई जाए दादा। अच्छा ठीक बाटे बच्चा, जाओ जल्दी जल्दी चौका बर्तन कइले, बर्तन वर्तन माज के धई दिया। देखो तर तबियत दुल्हनिया खबरे नाई सही बाटे। और जाते खाना पीना बनाई के धई लियो सौ की, ताकि हमार पतोहिया आवे तो सूते आराम करे। ओका आराम का जरूरत बाटे, इतना करते करत बेचारी थकी गई। का जानी का होई गए, पेटवा पिरात बाटे इतना। हाँ? वो देखो दादा, चली हम खाना बनाए, इतना कस के गर्मी होत, हमरे बस का नाई है खाना पानी, अपन बहिन वहिन बनाई, अपन बनावे की हमरे बस का नाई है दादा। वही हमहू चली तो कह दो कि हमार गोड़ पिरात बाटे, चमका बाटे, हमरे बस का नाई है, तो वजन दिए है, तो खाना दुनिया भर के बनावे के रही। हाँ, चली तो हम कह दो गोड़ा पिरात बाटे, आराम से सूतब, तान तून के अपन ही है, बनाई है, मना कहीं नहीं, अपन बहिन वहिन बुलाई लिया है।